यार, जैसे आज चींटी आवे, अब पंखवा जाम जात ना है बरसतिया में, वैसा सब आज केहू गेहूं खेत में, केहू सरसोई खेत में आवत है। भैया, हमें देख के अरे भाई साहब, नमस्कार। नमस्कार, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और भैया? ठीक है, बढ़िया है। का हाल? ये देखे, कभी परदेश में रहे हैं, कलकत्ता। ये है, वहाँ पहचाना पास है। जुगनू लड़का है। अच्छा, अच्छा। यार, तो लड़का के सऊदी है कि बम्बई हाँ, है? सऊदी भैया है। अच्छा, भैया। हम कलकत्ता में रही थे। अच्छा, हावड़ापुर, हाँ। चुनाव आई गए हुए, तो हम सोची तो प्रधानी लड़ जाई। अरे, सौभाग्य गाँव का कि ऐसे लोग कलकत्ता से आवे। हाँ, हाँ, सही बात है। हावड़ा भी जैसे विकास हो यहाँ। आशीर्वाद दे दे, अरे, पूरा है। पूरा चल, सब दिखाना ना भाई, कैसे काम धाम होए। अरे, काम करब, यही तो आए हैं राजू, कमल चुनाव जब जय राम। नीरज साहब ना ना चिन्हत है ना? का हो? अरे, न पहचानत है। चिन्हत ना है। ये? 6 साल होइ गए, 6 साल। काका सा झुमरू लड़का है यार, अच्छा आदमी है। हाँ, हम जानत ही। हाँ। आप पहचाने? नहीं ना? नहीं। 6 साल होइ गए, मौसी के लड़किया के अपने हम भैंस देवाए देन है। ए, का यार? 1,10,000 रुपया में। इन्हें देवा दिया? यार, अरे चुनाव आया है। इनके चक्कर में वो हमार मोटरसाइकिल उठाए ले गए। अरे बाप रे। ये राम को का ये बंदा 6 साल बाद ही आए हैं। बहुत बेशरम आदमी है भाई। प्रधान बनाओ जब है। हाँ? तोहार गौवा बेच के तोहर सही बेच बाच के चला जाई। हाँ, तो ये यार तो आदमी बहुत ये प्रधानी होए, लड़े रहे हैं। अरे यार। अरे बेईमान सब एकदम, एकदम हो जाए का? शर्म करो भाई। कुछ तो डरो यार, ये गरीब आदमी वहाँ अरे यार, झूठ बोलत है नो। हैं? झूठ बोलत है। ये को 4 साल बोलाई, फोन करी। बोला नहीं। हम जात है, जाना। अरे रुका, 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 बैठा, बैठा, जावा ना। बैठा। बैठा वाली हम जात है, जाना। ये मनवाई पेड़ में। अरे हमें चुनाव ना लड़े के भाई, ना। हमें चुनाव ना लड़े के। लड़े जा, लड़े जा। अरे यार, लड़े जा। ये लड़का देखा, गाँव देखा यार, बहुत बढ़िया लड़का ही है बेचारा। खुश रहा, खुश रहा। सुरेश? हाँ भैया, बीडीसी पद पे हम आप सबके आशीर्वाद से। बैठा, बैठा। देखा, एक लड़का ही है। हाँ। ई गाँव में हो, गाँव के सेवा करत बा, सबके दुख सुख में शरीक होत बाटे। उनसे ढेर निक बा। ज्यादा बेहतर। बहुत बढ़िया हो। हाँ? दुखे सुखे का आवाज जात बा यहाँ वहाँ। हाँ? गाय यार, मारे से हमार जो जिंदगी रद्द कर देहेस। बहुत फराड आदमी आ रहा है। बहुत फराड। उनके चुनाव जितावे के हो। अच्छा, अच्छा। हाँ। ना, ना, ठीक बात है। बेहतर बा अपने गाँव का। अरे, झाड़ू नेता भी बनाए। अच्छा आदमी चाहिए भी। लोगों के विकास होए। वो सब तो साढ़ू मेघा है। सब तो आबा, वो सबका बात दूर होए। बिल्कुल, बिल्कुल भाई। अच्छे लोग हैं, मौका देख के जौन हुए पहुँच गए। हाँ। जैसे बरसात होते हैं, साढ़ू मेघा निकल जाते बहरे। तो भरमाए हैं, कहाँ से आई है? अरे हम जहाँ भोगी है, भरमाए हैं, तो आपके लगा यही नाते आए हैं कि हाँ? अब हमार देवाई दे। कहाँ जाओ? हाँ, सब जने। वो वाजू हमसे ले जाता। ए बच्ची, पैसवा हमार निकलवाई दे, हमार गाड़ी फंसी है। आशीर्वाद दे रहे हैं, गाड़िया तो निकलवाई दे। हाँ, उन्हें प्रधानी ससुर लड़े आए हैं। यार, बहुत आदमी ऐसे, ऐसा बेसमाजी देखे ना हम। बहुत ही। अब बताओ, दूसरे के भैंसी के पैसा जब खाई जात हैं, तो प्रधानी का 6 साल हो गया, 6 साल। तब बताओ। हमार से कहूँ जाब बंद हो गया। कौन चीज के चुनाव लड़त है? बीडीसी के। बीडीसी के लड़त हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, इनके चुनाव सिकंदरपुर से। सिकंदरपुर से भैया, आप सबके आशीर्वाद चाहत है थोड़ के। चला, अभी इसके बाद प्रधानी नाजू खां हो गई है। देखा भैया, वीडियो आप सब कैसे लगाए? देखा, बीडीसी कैंडिडेट हैं सिकंदरपुर से। अच्छा कैंडिडेट चुन लिया। और इनके आप लोग आशीर्वाद दे और इन्हें जितावा। आप सबका बहुत अच्छा सहयोग करिहैं, लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। हमें तो ये दिखाया, प्रधानी से भगाए दे हैं, बैठा है दू जने। हमें ना लड़े के भाई, जाने? ये सुरेश के जितावा और सुरेश गाँव के विकास करिहैं। होली गुझिया खा। हाँ, लाइक, शेयर करा, कमेंट। गुझिया खा। और इनके यहाँ बकरा भी खा।